छलके ना गगरिया, जरा धीरे चलो ना, धीरे चलो ना, जरा धीरे चलो ना, गोरिया छलके ना गगरिया, जरा धीरे चलो ना। हो गोरिया छलके ना गगरिया, जरा धीरे चलो ना। ऊंची नीची हमरी अटरिया, बहकी तेरी नजरिया, जालिम है ये सारी दुनिया, मान लो मेरी बतिया, नाही तुमको कुछ, नाही तुमको कुछ खबरिया, जरा धीरे चलो ना। नाही तुमको कुछ खबरिया, जरा धीरे चलो ना। तो कैसे बाबू भैया बहिनी हो रे, आप सब ठीक हो? आन नहा बहिनी कपड़ा धोआवे बम्बा पइहा, काम धंधा करिके बहिनी छुट्टी पायन है। हम कहन जाई कपड़ा उपड़ा धोए लाई, फैलाई दई, काहे कि बरिखा का दिन है, काहे कि कबे बूंद गिरे लागे पता नहीं चला, टप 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 टप, खातिन हम कहन धोए के फैलाई दई। अरे छोटकी, अरे ले आवा कपड़ा। अरे आइत है बड़कई जिज्जी, आइत है, तनिक लड़िकवन के उतारी दई कपड़ा, इन्हन के ले आई साथे फींची जाए। अच्छा ठीक है, हाली से आओ। हालिया बड़कई जिज्जी, लिया कपड़ा लाया, हम कहन लड़िकवन के उतार लई ही लग गए, सबके छांटी फींची जाए साथ है। अरे तुमका थोड़े बोलाना, छोटका के बोलाना, कहाँ गई भी का करती? का जानी बड़कई जिज्जी, हमका तो देखाबे नहीं भई। चल बड़कई जिज्जी, हम पानी भर के धर दई, कहा तो फिर जाई काम करे। अरे भर दिया तो ज्यादा ही अच्छा है, भर दिया का धोवाई लियो कपड़ा बैठ के। अब छोटका तो है ही नहीं, उनका बोलायन रहे। लिया आए गई बड़कई जिज्जी, छोटका कहाँ चली गई रहे बच्ची? अरे गन है बड़कई जिज्जी, वह सर्फ एक्सेलवा लावे। हम कहन कि कपड़ा फींचे के तो पूरा घड़ी वाला पैकेटवा उठा लान दुकान से, तब लियो अब फींचा जाए बैठ के। देखा तो बहिनी भैया बाबू लोग, देखा तो सरकारी बम्बा पइहा कपड़ा धोए रहे, इनके बाप का नल आ, इनके बाप का। आउ कहू का चले न दिया है, जैसे लागत यही गड़वाइन है। देखा चटकीला, सूधे जबान बात करा करो। अब हम कुछ बोले नहीं तुमसे, जौन करे आई हो करा, वो लइके हियाँ से फूटी लियो। भागा हटा रहा, अपन कपड़ा लत्ता हटा रहा। हम भरी पानी साफ साफ इठे फींचो फाँचो ना, नहीं हम छिट्टी चली जाए का वही का पीबे। हटा रहा अपन कपड़ा उपड़ा हटा रहा, हम भरबे साफ साफ पानी। अरे तब भर तो नहीं चटकीला, तुमका का मना करे का? जा पानी भरा जा, को मना करे, पानी भर के लेके जाओ। फालतू कहिया दिमाग खराब करे आ जाते। जब जब हम पंचे उबा कपड़ा लत्ता फींचे धोआवे बैठा, जब जब ये आई गई है बाल्टी लेके, देखिए कि जाए रही तीनों की तीनों, तो पाछे से अपना चल दिया है। छोटका ज्यादा तुम तो बोले ना, हाँ, काल का प्रसाद भूल गई मशरूम का खेते में यहाँ जब मारियन न है तब। तुम मारिया रहे कि हम मारियन न है? हम पंचे मारियन न है कि तुम मारे रहे? ई बताओ पहले। नहीं, नहीं, भूल गई बड़कई जिज्जी हो, भूल गई। लगत याद देवावे परी, अब हमारे हाथ खुजलाए रहा। फालतू कानून न करा, अच्छा हटा, हमका पानी भरे दे, लेके जाए दियो। गई, चली गई जिज्जी भतार काटा। जब जब हम पंचे ऊपर जब जब पछवाए लेते, इका देख के हमारे एक पारी खून घटी जात। हो सखी नैहर में सब कोई दुलार करी, सास नहीं प्यार करे ना। हो सखी नैहर में सब कोई दुलार करी, सास नहीं प्यार करी ना। हो तोहसे बर्तन मंजाई और झाड़ू लगवाई तोहसे। हो तोहसे बर्तन मंजाई और झाड़ू लगवाई। हो तोहसे बर्तन मंजवाई और झाड़ू लगवाई। बोली बोल बोल, हो बोली बोल बोल, जियब दुसवार करई, सास नहीं प्यार करई ना। हो बोली बोल बोल, जियब दुसवार करई, सास नहीं प्यार करई ना। हो सखी नैहर में सब कोई दुलार करे, सास नहीं प्यार करे ना। हमरी रोशनी बहिनी आई रही, कमेंट करती, बहुत सारे हार्ट देती हैं और लिखिन ना कि मेरी दादी जी का नाम ले लेना प्लीज। तो दादी जी का नाम बताई ना, शांति देवी। तो रोशनी बहिनी बहुत बहुत धन्यवाद और दादी जी का बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। तो नाम ले लीन गवा है। दिव्या आरबीएल चैनल पर इतना बने रहा करो, आप लोग सपोर्ट करा करो, प्यारे प्यारे मस्त मस्त वीडियो देखो और जो है प्यारे प्यारे इतना कमेंट करो और वीडियो को लाइक जरूर कर दिन करो। बहुत बहुत धन्यवाद दादी जी आपका। काली वाली वीडियो में हमरी संजू पांडे बहिनी करी ना कमेंट, लिखी ना, जीजी सुंदर लग रही हो। अरे हमरी बड़कई जिज्जी हई है तनी सुंदर गोल मटोल बहिनी। तो आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद संजू पांडे बहिनी। आप हमेशा खुश रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें और बिटिया रानी हमेशा ठीक रहे। अउ हमरी मनीषा वर्मा बहिनी कमेंट करी ना, विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या, वेरी नाइस। अयोध्या से हैं बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। विशाल वर्मा और मनीषा वर्मा, सबका नाम लइ लीन गा, तो बहिनी बहुत बहुत धन्यवाद दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए और इतना प्यारे प्यारे कमेंट करा करो, वीडियो को लाइक जरूर कर दिन करो आप लोग, हाथ जोड़ के निवेदन है। तो चैनलवा कहिया बहिनी होरी सब्सक्राइब जरूर करे रहो। तो बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट लिखे रहे हमरे कादिर शेख भैया, लिखिन ना, गजब कर दिए चटकीला, आज तो मोटका जीजी कुट गई। तो भैया हंसे वाली इमोजी लगाइन है। बहुत बहुत भैया धन्यवाद वीडियो देखे के लिए। हर वीडियो में भैया कमेंट करत है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। प्यारे प्यारे इतना कमेंट करा करो, वीडियो को लाइक जरूर कर दिन करो आप लोग। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगन का। अगला कमेंट करे रहे हमरे अरुण भारती भैया, लिखिन ना, इमोशनल कर दिया आपका गाना, वेरी वेरी नाइस वीडियो। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। यो भैया हमरे वीडियो से हमेशा जुड़े रहते हैं चैनल से, तो बहुत बहुत बड़ा वाला बिग thank you भैया आपका। अगला कमेंट करे रहे योगेंद्र कुमार भैया, लिखिन ना, जय माता दी। तो भैया जय माता दी, अवसान देवी मैया आपकी मनोकामना जरूर पूरी करें। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो और लाइक इतना कर दिन करो, प्यारे प्यारे इतना कमेंट कर दिन करो। बाकी हमारी अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी तो बहुत बड़े बड़े कमेंट लिखती हैं बहिनी, पढ़त पढ़त तो हम सोइन जाइत है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मम्मी जी बहुत मजे लेती हैं, अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी की मम्मी बहुत मजे लेती हैं, मजेदार मम्मी जी हैं। तो मम्मी जी आपका बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम मम्मी जी। और मजे लेती हो तो हम भी कम नहीं है मम्मी जी, आप कमेंट जरूर करिए, हम लोग रिप्लाई देंगे। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगन का। बाकी हमरे जितने भैया व्यूअर हैं सबका बहुत बहुत धन्यवाद। और कमेंट में नाव जेके जेके छूट रहे तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी होरी। आज हम थोड़ा हैं जल्दी में यहाँ बहिनी, अबे जाके लगावे बहिनी। हाँ, आज सुखे भैया खेत लाग रहा, आखिरी ख्यात है बहिनी, निपाटी दे इन्हन कहिया, तो लगवही से बहिनी छुट्टी मिल जाए। तबे कपड़ा उपड़ा खींच के बहिनी जाए रहे ना, तो इसलिए जल्दी जल्दी में यहाँ थोड़ा वीडियो बनी गए। तो माफी चाहित है सब जनन से, जेके जेके नाव रहि गए, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद फिर से एक बार। अबे कमेंट आई, अबे वीडियो आई लगवहिन के, तो आप लोग जरूर देखे, सुखे भैया खेत लागे जा रहा है। बहुत अच्छी अच्छी कजरी गीत होइहैं, तो आप लोग सुने और बताए कैसी लगी और आज का गाना कैसा लगा बहिनी होरी, कमेंट करके जरूर बताए सब लोग। अब बहिनी चली तो फिर यही के साथ लीन जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा। हाँ, एक बात और रह गया है, अरुण भारती भैया काल कहिन ना कि हमहू का चाट चाउमीन चाहिए। हाँ भैया, तो आ जा, चाट चाउमीन खवाई देबे। आ खूब धूमधाम से काल पार्टी करेन ना, आप लोगन के बताएन ना, कत्ती नेछौरी मिली रहा है पैसा, तो बहुत बढ़िया धूमधाम से पार्टी करेन ना। आ जा हमरे गाँव में, यहाँ तो बढ़िया बढ़िया चाट चाउमीन खउबे। हाँ भैया, भैया कमेंट करके स्पेशल बोले रहे, तो भैया आपका बहुत बहुत, अरुण भारती भैया, दिल से धन्यवाद। चल अच्छा बड़काई जीजी, बतलाते रह जियो, कपड़ा उपड़ा खींच लिया, अब जाकर लगावे फिर। हाँ चला बड़काई जीजी, का करी भैया बहिनी, उनसे बतला लागी तो जुए मन नहीं भरत, अत्ते बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे दर्शक हमरे भैया बहिनी। अच्छा ठीक है बहिनी, खींच ले कपड़ा उपड़ा तो जाई फिर। राम राम बहिनी, राम राम, गुड बाय बहिनी, टाटा, प्रणाम, नमस्ते।